का हो दुलहिन? का अम्मा, कुछ कहत हयू? ए दुलहिन, हम ई कहत हई, अबकी धनवा कटी वटी कि नाही? कैसे धनवा कटी अम्मा? बाप बेटवा दुनो जनी परदेस में बैठा है, उहाँ बैठ के पंचर बनावत है, तो का हम अकेलवे धनवा काटिब? तो एकरे माने का धनवा खेतवे में झर जाई, कटी वटी नाही? सबके धान कटत बा और हमरे खेते में अबहिन हथवे ना लाग बा। अरे अम्मा, मनई मजूर लगैबू तो काहे ना धनवा कटी? अब तू मनई मजूर लगैबे ना करबू तो हमरे बस के बाय कि ओतना खेतवा में के धनवा अकेलवे हम काट नाइब? तनी जाए के गउँवा में घूम के देखो, मनई मजूर तो मिली जइहें, उन्हीं से कहि के धनवा कटवाए लो। गए रहे, अबहिन वहीं से हम आवत है, यही दुआरी जात है, उहे मुँहा ऐंठ के कहत, अबहिन हम खाली ना है। केहू सोझे मुँहे बतिये नहीं करत बा। अबहिन मजूर के दुआरे हरदम 10 मनई छेके रहथिन। उ कहथिन, "हमार धनवा काट देउ," उ कहथिन, "पहिले हमार काट देउ," तो हमरे लोग के के काटी? तनी तुही जाए के देखो न दुलहिन, के जाने कौनो मनई मजूर खाली है, वहीं से कह के धनवा कटवाए लिहू। तोहरे जान पहचान के बहुत मनई है ना अड़ोस पड़ोस में, जाए के देखो, के जाने केहू खाली मिल जाए तो वहीं से कह के कटवाए लिहू। का हो अम्मा, अब इहे रहि गए? हम खाना पीना छोड़ के चली मनई मजूर हेरे, तू ना हेर पावत है। अरे दुलहिन, तू देखते है हम बूढ़ ठेर मनई है, हमरे ओतना जांगर कहाँ बा चले के? अगल बगल हेर लिहे, ना केहू मिला तो चली आए। यही मारे तुसे कहते जाए तू हेर लो मजूर, और नाही तो अपने धनवा काटे के हो त अकेलवे काट नाओ। मनई मजूर हेरे के पड़बे नाही करी। अच्छा ठीक बा, खनवा बनाए के तब वही लगे जाए के देखत है। बिहान लेकिन धनवा कट जाए के चाही, नाही तो भूखन मरे के पड़ी। का रे ए दखिनहिया? अरे जिज्जी, तनी इज्जत से बोलावा करो। ई कौन तोहार बोली है, कहत है का रे दखिनहिया? ऐसे ना बोलाइब तो कैसे बोलाइब? दखिनहा जी कह के बोलाइब? अरे जिज्जी, हम तुहे जी कह के नाय बोलावे कहत हई। हमार मनसेधू ठेकेदार हैं, धान के ठेका लेथिन, तनी कायदे से बोलाओ। तू तो ऐसन रेरियाए के बोलावत हयू कि पता ही नाय चला ठेकेदार के मेहरारू के बोलावत हयू कि कौनो कुकुर बिलार के बोलावत हयू। अब ज्यादा हमार समय ना बर्बाद कइके जिज्जी, पहिले ई बताओ कि तू का करे आए हयू? अरे ठेकेदार बाबू के मेहरारू, तनी अपने मनसेधू से कहिके हमरो धनवा कटवाई देबू? नाही जिज्जी, अबहिन तोहार धनवा नाय कटी। गउँवा में 10-15 मनई खेते के अबहिन ठेका लेके बैठा हैं। जब वो लोग के धनवा कट जाई, टाइमवा बची, तबे तोहार धनवा कटी। अरे ठेकेदार के मेहरारू, जैसे सब गउँवा में रहथिन, वैसे तेही गउँवा में हमहू रहिथे। तनी हमरो धनवा कटवाई देतिउ। पड़ोसी के माने का है, जब तू हमरे कामे ना आयु, हम तोहरे कामे ना आई। अरे पैसा दे के कटवाइब, कोनो सेती में तो कटवाइब ना। बतिया तोहार एकदम सही है जिज्जी। मान लो अपने मनसेधू से कह के हम टाइमवा निकलवाए के तोहार धनवा कटवाए देब, लेकिन तबो तू पैसवा नाय दे पैबू। काहे नाय दे पाइब बहिनी? का हमरे पास पैसा कौड़ी नाय बा? पैसा कौड़ी तोहरे लगा बा जिज्जी, हम नाय कहत है कि तोहरे पैसा कौड़ी नाय बा, लेकिन हमरे मनसेधू के रेट हाई है। अरे केतना हाई रेट लेथिन तोहर मनई कि जौन हम नाय दे पाइब? देखो जिज्जी, हमार मनसेधू लेथिन 1000 रुपया बिगहा। जय बिगहा कटवैबू ओतना 1000 रुपया तुहे देवे के होई। का कहू, 1000 रुपया बिगहा? नाही नाही, तोहरे मनसेधू से कह के हमें धनवा नाय कटवावे के बा। तुमसे तो हम अगवे कह रहे जिज्जी कि तू पैसवा नाय दे पैबू, तोहरे बस के हइये नाय बा। इनके मने नाय बा अपने मनसेधू से कह के धनवा कटवावे के, नामक पड़ोसी हईन। अउर ललका बहिनी, का हाल है? हाल तो जिज्जी ठीके बा, लेकिन तनी परेशानी में हई। काहे ललका, का होइ गए? कैसन परेशानी में हऊ? का बताई जिज्जी, ठीक से खाए पिए के नाय मिलते। सबेरे साँझ धान कटवावे वाले इतना आए परेशान करत हिन कि का बताई। केतना वे लोग के भगाई थे, तबो वे लोग भगबे नाय करतिन। कहतिन, "तनी हमार धनवा कटवाए दो।" वहाँ से केहू कहे, "तनी हमार धनवा कटाए दो।" अब बताओ, हमार मनसेधू अकेल जान केकर केकर धनवा कटवइहैं? तू बताओ जिज्जी, तू का करे के लिए आए हो? अरे ललका, अब का बताई, हमहू आए रहे धनवे कटवावे खातिर। तनी अपने आदमी से कह के हमरो खेतवा के धनवा कटवाए देतू बहिनी। देखो जिज्जी, जौन कुछ कहबू सब करवाए देब, लेकिन धान कटवावे के ना कहियो, काहे कि तू हमार बहुत करीबी मनई है और तुहे हम जवाब नाय देवे चाहिब। अरे बहिनी, तनी अपने आदमी से कह के हमार धनवा कटवाए देतिउ, केहू हमरे कटवैया नाय बा। चलो जिज्जी, जब इतना चिरौरी बिनती करते है और अपने जान पहचान के है और करीबी है, तो अपने मनसेधू से कह के तोहरो धनवा हम कटवाए देब। लेकिन धनवा कटवावे के पहिले तनी जिज्जी रेटवा ओटवा जान लेतिउ। अरे काहे नाही ललका, हम जानत रहे चाहे केहू बतिया सुनबे या नाहीं सुनबे, हमार बतिया तो जरूर सुनबे। वैसे तोरे मनसेधू का कितना रेट है? सबके लिए रेट है जीजी, 1 बीघा के 1500 रुपया। लेकिन तू अपने जान पहचान के है, ओहमे कौनो कमीशन ना रखिब, 1400 में करवाई देब। और जीजी, एक बात और सुन लो, हमार मनसेधू तोहार खेत के धान कटवावे जइहें, सबेरे के नाश्ता, दोपहर के खाना तुहें व्यवस्था करे के पड़ी। अच्छा ठीक बा ललका, अबहिन तो हम घरे जात हई, घरा जाए के सोच विचार के तब वही लागे तोका बताइब। लेकिन तनी जल्दिए बतायू जीजी, कहीं दूसरे खेते में धान कटवावे चला जइहें त तोहरे खेते के धान कटे से रहा। अच्छा ठीक बा, अबहिन हम घरे जात हई, घरे जाए के तनी अपने बूढ़ा से राय विचार लेके तब तोका बतावत हई। हमें तो पता ही नाहीं रहा बहिनी कि अपने जान पहचान के मनई इतना कम में कइ देइहें। नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई? नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई? नैहर में रहली न कैली कटनिया, नैहर में रहली न कैली कटनिया, हँसुआ देखे आवेला रोवाई, बलम धान कैसे कटाई? हँसुआ देखे आवेला रोवाई, बलम धान कैसे कटाई? नाजुक बा हमरो कलाई, बलम धान कैसे कटाई? बताओ बहिनी, मनई मजूर खोजे जात हई, जहाँ जहाँ जाइत है ऐसन दाम बतावत हिन कि मूड़ खजुआ के भागे के पड़त है। ऐसन जान पहचान बनावे के कौन माने है, जब समय पे हमरे केहू कमवे ना अउते? कहियो न कहियो तो एनहू के कौनो काम लगबे करी। कहियो आवे हमरे घरे कुछ मांगे तो बढ़िया से बताइब। चली एक बार चमेली घरे चली, उनके तो हमार पुराना जान पहचान है, के जाने कुछ कम सम में अपने मनसेधू से कह के हमार धनवा कटवाए दें। अरे ये चमेली, और बहिनी सब भले हईन? अरे जिज्जी, बहुत दिन बाद उपरान हयू, का करे के यहाँ चली आयु जिज्जी? घर ही में हमसे भेंट कै लिए होतिउ। अरे चमेली, कहाँ कहाँ नाय तोका खोजत खोजत हम आए, वही लागे तोहरे घरे गए, तब तोहार सास कहे लागिन पतोहिया मड़ैया में कोयर बालत बाय, तब यही मारे हम यहीं चली आए। और चमेली, कहाँ गइन तोहरे मनसेधू? घरम गए कहीं देखानिन न, बहरे कमाए माए गहिन का? नाही जिज्जी, कहीं बहरे बहरे नाय गहिन। तू तो जनबे करत हू कटनी केतना जोर में बा, एतना ठेका ले लिए हइन कि साँझ सवेरे जब देखो हरदम धनवे कटवावत रहत हिन। तू तो जनबे करत हू जिज्जी कि हमरे यहाँ और कौनो ठेकेदार ना है, जेका देखो सब हमरे मनसेधुए के ठेका दे के धनवा कटवावत हिन। अरे चमेली, उहे धनवा कटवावे के मारे तो हमहू तोहरे लग आया है। तनी अपने मनसेधू से कह के हमरो धनवा कटवाई देतू बहिनी, यही मारे दौड़त दौड़त तोहरे लग आया है। अरे इहो कौनो कहे वाली बात है जिज्जी, तू तो आपन मनई है, काहे ना तोहर धनवा कटवइहें? लेकिन जिज्जी अपना धनवा नाय कटिहें, जौन 10-12 ठो लड़कवे रखे हैं, उन्हीं से कह के तोहर धनवा कटवाई देइहें। तू तनको चिंता ना किहू जिज्जी, हम कह के तोहर धनवा कटवाई देब। लेकिन बहिनी, तनी पैसा कौड़ी के बारे में बताए देतिउ, केतना लेइहें, केतना नाय लेइहें। अरे जीजी, तू कैसन बात करत है? तू अपने घर के मनई है, कौन पैसा, कैसन पैसा? का तुहसे ज्यादा ले लेब जीजी? अरे जौन दुनिया के रेट चलत बा उहे तुहसे ले लेब, ना होई 100 रुपया कमे दिहू। लेकिन जीजी, अगर पैसा आगे रख के बात करबू तब तो हमरे लगे ना आवा करो, काहे कि हमार तोहार पुरान जान पहचान है, सबसे ज्यादा पैसवे ना है। अरे पैसवा का आज है बिहान नहीं है। परसों तो है ना। अरे परसों है, तरसों तो नहीं न है। तबो बहिनी एक बार बताए देतिउ, हमहू के पैसवा के व्यवस्था करे के पड़ी ना, नहीं तो कहबू जिज्जी कमवा कराए के पैसवा कम दीन। अरे जिज्जी, हमरे तोहरे बीच में ई पैसा के लेन देन कहाँ से आए गए? लेकिन जब कहते है तो बताए देत हई। धनवा तो हमार मनसेधू कटिहे नाही, जौन 10-12 ठो लड़कवे रखे हैं वही लोग जाए कटिहे। जेतना पैसवा सब केहू देत हैं जीजी, ओतने पैसवा तुहू दिहू, तुमसे ज्यादा थोड़ो न लेब। अरे 2000 रुपया बीघा है, उहे दे दिहू, ना होई 100 रुपया कमे दे दिहू, काहे कि तू अपने जान पहचान के हेउ। का कहू बहिनी, 2000 रुपया बीघा? अरे जीजी, 10-10 ठो लड़के जइहें तोहरे खेते में धान काटे, एक एक लड़कन के अगर 200-200 रुपया नाय देइहें, त लड़कवे मनिहें? ई तो कहो लड़के हैं, 200 रुपया मान जाथिन, लेकिन बड़कन के रखबू ना, 500 रुपया के नीचे केहू कमवे नाय करी। जीजी हो, एक बतिया कहे तो हम भुलाई गए। अब जैसे कि लड़के घामे घामे काम करिहें, तो उनके लिए तनी दुई लोटा चाह भेजवाई दियो, चना घुघरी भेजवाई दियो। ई कुल के जिम्मेदारी तोहार है जिज्जी, लेकिन धान कटवावे के जिम्मेदारी हमार है। अब जैसे कि जिज्जी छोट छोट लड़कवे तोहरे खेतवा में काम करे जइहें, 12-1 बजत बा तो लोग भुखाई जाथिन। तनी दुपहरिया खाना पीना के व्यवस्था वो लोग के लिए कइ दियो। आय, का कहू, दुपहरिया खाना अबहिन बकिए रहा है। ज्यादा कुछ नाहीं वो लोग के लिए बनवे के होई जिज्जी, इहे पूड़ी छान दियो, पनीर के सब्जी बनाई दियो, काहे कि दाल भात खाए के धनवा ना कटवाए पइहें। हे भगवान, अबहिन पूड़ी पनीर बकिए रहा है। और सझवा के जब कमवा खतम करिहे ना जिज्जी, तो वही लोग के लिए तनी पकौड़ी छान के भेजवाई दियो, दुई लोटा चाह दे दियो। कुलिन रतियो खनवा खाई जइहें का? ई तो हम देखत है बहिनी, 1 बीघा खेतवा कटवावे में दसों हजार रुपयवा कम पड़ जाई। अरे जिज्जी, जितना तू बतावत है उतना नाही लागी हो, 3-4 हजार रुपयवा में समझो तोहार कुल कमवा होइ जाई। जिज्जी, तू निश्चिंत होके अपने घरे जाओ, बिहान सबेर होते अपने मनसेधू से कह के लड़कन के तोहरे खेतवा में पठवाई देब। अरे बहिनी, माफ करो, गलती होइ गई, हम तोहरे लगा आए गए। उतने के हमरे खेतवा में धनवे नाहीं बा, जितना तू खर्चवा बतावत है।